हे पतोहू, का अम्मा? ई कुल चौपता बिटिया, ऐसे पसारा रहे, जे आए देखे का कहे? कुल बढ़िया से चौपत के रख ला। एक पतोहू और आ जात ना, हमें तोहे बड़ा सुख मिलत ना, तोहू अकेले थक गई होबू। पालाग माई। अरे बेटवा, खुश रहा, तू आई गया? हाँ माई, पतोहिए आई बा। पतोह, अरे जिए, हमें बताया नाई, बियाह कइ लिहे का? उ माई, का हो ना कि हम जहाँ ड्यूटी करत रहे, वहीं ये करत रहिन। पता न का एक अलगे ही लगाव होइ गया। अब जब तू कहे तब सेनुर पहिनाई देई, लेकिन एक दइया पहिनाए रही। जब कुल कई भा है, का उ त पूछत है बेटवा। जवन माई कहत है, अब लियाए आए है, हम कहे तोहार हाथ बटइहीं, गाँव में रही, हमहू यहीं जौनपुर में काम धंधा देख लेबै, यहीं रहब। हे राम जी, लागत है हमारा असली रूप सबके सामने आ जाएगा। पानी ओनी लियावा दा। का बा पतोहिया? कुछ नहीं। और ठीक हो? हाँ, कैसन, खजुली होत का? नहीं, नहीं, वो एक्चुअली मैं नहाई नहीं हूँ ना, ट्रेन से आई, तो इसलिए थोड़ा बहुत हो रहा है खुजली। माई, झोला ओला रख हमार। झोला ओला बेटवा, बैठे। ई केतना कपड़ा होइ गया अपने घरे। दा झोलवा धई देई। तोहार झोला ओला? ओही झोला? कुल बा। का भा, एका खुजली धरे बा का? नाही, नहाए असली नाई रूप बाटे सामने आ रहा है, भगवान, क्या करूँ? आप ही पतोहिया? हाँ, अरे नहाई नहीं हूँ ना, इसलिए एलर्जी हो रहा है। दे माई, धई दे। हाँ बेटवा, धई दे। तो चला, अब आइन गई है, वो बैठे। मैं अंदर चलती हूँ, हाँ? हाँ, कपड़ा उपड़ा चेंज। मैं अंदर जा रही हूँ, सासू हाँ माँ। बेटा, सुनो। चला, कपड़ा उपड़ा चेंज कइ ले। तई बताई दे रूमो, कपड़ा उपड़ा बदल ले। हम तनी धई ले झोलवा माई। पानी ओनी तब से मंगाओ। बिस्कुट उस्कुट मंगाए दे। लेकिन बेटवा गलत किहे, बिना माई से पूछे तू बियाह कइ लिए। हम तोहे बिदे फुआ से कहि के लड़की हेरवाए रहे प्रतापगढ़ के, तहाँ तू अपने बियाह कइ लिए। खैर कइ लिए त इग्नोर मारा सब कुछ। हे पतोहिया। का अम्मा? हे, कहाँ गई कई पतोहिया? खाना वाना ना खाए का? हम तो देखे वरे कहूँ जात रहेन। केहर? उधरे कहूँ जात रहेन। ते काम करा, जा बोलाए के लियावा, कहि द अम्मा बोलावत हैं, चला खाना खाई ले। ठीक बा। हाँ, शहर क हवै ना, थोड़ा समझत नाई। जा बोलाइ के जल्दी से लइके आवा। हे भोलेनाथ, ये तो लग रहा है मेरा असली रूप सबके सामने आ जाएगा। मैं तो पूरी तरह से नागिन बन रही हूँ। हे प्रभु, मेरा रक्षा करो भोलेनाथ। हे भगवान, मेरा तो असली चेहरा लग रहा है सबके सामने आ जाएगा। मैं तो पूरी तरह से नागिन बनते जा रही हूँ। हे भोलेनाथ, मेरी रक्षा करो प्रभु। मैं जिस मकसद से आई हूँ, अगर वो मेरा मकसद पूरा नहीं होगा तो सबको पता चल जाएगा कि मैं एक इच्छाधारी नागिन हूँ। बस कुछ दिन के लिए प्रभु मुझे बचा लीजिए और मेरा ये रूप हटा दीजिए प्रभु। चला खाना खाई ले। छोटका, तुम? हाँ, मम्मी कहें खाना खाई ले। ठीक है, तुम चलो, मैं अभी आ रही हूँ ना, थोड़ा बाथरूम गई थी तो हाथ वाथ धुल के एकदम आ रही हूँ, ठीक है? ठीक है। हाँ, तुम चलो, मैं आ रही हूँ। हे भोलेनाथ, आपका लाख लाख शुक्र है कि मेरी देवरानी को कुछ पता नहीं चला। बस ऐसे ही प्रभु अपनी कृपा हम पे बनाए रखो। बस कुछ दिन की बात है, उसके बाद जिस दिन मेरा मकसद पूरा हो जाएगा उस दिन मैं यहाँ से चली जाऊँगी। अरे पतोहिया त हमार आई गई। का पतोहू? हाँ मम्मी जी। का करे लाग रहू? कीड़ा मकोड़ा खाए लाग रहू का? कीड़ा मकोड़ा? हाँ। नहीं तो। जाए पिछोरवा कीड़ा बीनत रहू का? हे भगवान, लग रहा है मम्मी जी को पता तो नहीं चल गया कुछ। नहीं मम्मी जी, ऐसा कोई बात नहीं, मैं तो ऐसे टहल रही थी। अरे मतलब बम्बई वाली हऊ, एकड़ा केकड़ा कुल सोचत हऊ मिले, इंगा झिंगा, दकाव दकाव, बोम्बिल, कोलम्बी, त हम सोचे के जान उहइ हेरइ गई होवा, लेकिन हमार पतोहिए वेजिटेरियन है ने। जी मम्मी जी, बिल्कुल। प्योर ना? हाँ, हाँ। जिन जावा करा ओहर अगवारे पछवारे, बहुत कीड़ा हैं, जवन जवन नाग नागिन हैं, डस लेही त लहरउन देही। मैं तो खुद ही एक इच्छाधारी नागिन हूँ, मुझे कौन डसेगा? नागिन? हाँ मम्मी, आप सही बोल रही हो कि कीड़ा उड़ा रहते हैं। हाँ। घर बहुत वगैरह ऐसा है। शहर नाई है बिटिया, गाँव हवई। ये बहुत संभाल के रहे के पड़े। हे छोटका, जा अपने दीदी के खाना दे खाई, जा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, मैं जाती हूँ फिर। चलो। दूधौ दइ दू, पी लेइहीं। ठीक बा, दइ दे जा। बैठा दीदी, हम खाना लेके आवत है। ठीक है, लेके आओ। हे भोलेनाथ, लग रहा है मेरा असली रूप फिर से मेरे सामने आ रहा है। प्रभु, मेरी रक्षा कीजिए भोलेनाथ, मेरी रक्षा करो। हे दीदी, ई का करे रहू? वो कुछ नहीं छोटी, मैं ना योगा कर रही थी, योगा। योगा जानती हो ना क्या होता है? नहीं। नहीं जानती हो, कोई बात नहीं, मैं सिखा दूंगी। ये क्या है? नल्ली। नल्ली? तुम तो खाना लेने गई थी मेरे लिए। खा लूँ इसको? खा लो। कैसे खाना है छोटी इसे? परर परर। परर परर? अब रुको, चेक करती हूँ। सच में इसमें परर परर आवाज आ रही है। तो सोयाबीन इसको जला के लाई हो क्या? ऐसे नहीं बनता है। इतना सा तेल डाली होगी उसमें, निकाल ली हो ना। वैसे तुम खाई क्या? नहीं। चखोगी? चख लो। ऐसे क्या भाग रही हो जैसे लग रहा है मैं तुमको खा जाऊंगी या डस लूंगी? जाने दो, खैर कोई बात नहीं, मैं अकेले खा ले रही हूँ। हे पतोहिया, पतोहिया, का होता? अरे, ये दुआर में बैठ के खनवा खाता हू? ओ, ये छोटी मुझे दी यहाँ लाके, तो मैं खाने लगी। का देहे खाए बिना? खाओगी? का रे, घर में सब्जी रोटी बनाई के धरा रहा ना, पतोह के हमरा नई नई बम्बई के पतोह आई गया, ओका बेचारी के दे दू नल्ली परपरावे बिना। यही तो रूखा सूखा मिला है सासू माँ। अरे बेटा, खाना बना है तुम्हारे लिए। खाना बना था तो कहाँ गया खाना? Come with me, I will give you. Let's go. Come with me. चाकू, उसको ले लूँ क्या? उठा लूँ? ले, परर परर चबाऊ। ठीक है, मजा आता है चबाने में। आप भी चबाओगी परर परर? अरे, इतना तेजी से नहीं, स्पीड बढ़ाने को बोली थी, पागल बुढ़िया। बीन लेई गेहूँ, ओहूँ आटा नाई बाटई। आज इस बुड्ढी को अच्छे से मजा चखाऊंगी। अरे मोरे माई, नागिन कहाँ से आई गे? पतोहिया! बाप रे बाप! का बा अम्मा? अरे नाग कहाँ से आई गे रे? बाप रे बाप! के जाने, नहीं नागिन ना होए। अरे पतोहिया बचाओ! बाप रे! के जाने अम्मा, नहीं नागिन ना होए। पागल अहू का, के नागिन ना होए? ए गई पतोहिया, कहाँ गई, बोलाओ? पतोहिया! भगाओ, भगाओ! भाग, भाग! वाह रे बुड्ढी वाह, मुझे तो बहुत मज़ा आया। यही तो मैं चाहती थी कि तुम लोग यहाँ से भागो छक्का छोड़ के, और जो मैं चाहती थी ना, वही हुआ। का जनी कहाँ गइन पतोहियन, देखात नाई हइन। एसी बढ़िया एक काम करत हई, हमहिन काम कइ लेत हई। मटर छोले के बा, छोल लेई। अरे मोरे माई! नाग! अरे बाप रे, नाग! अरे मोरे माई पतोहिया! किरिया! नाग रहा, नाग! अरे बाप रे बाप! अरे का भा पूछत हू, अब लग हमें डस लेहे होत है। ए बूढ़ा, कहाँ घरम नाग बा? चुप पागल, नहीं तो जो देख चकिया देख, नाग बैठा बा। अरे। क्या हुआ माँ जी? पतोहिया, हे पतोहिया, एक काम करते, शहर वाली है, समझबे थोड़ा। चकिया देख, चकिया नाग बैठा बा, नाग देख। नहीं माँ जी, पागल हो क्या? क्या हो गया आपको? कोई नाग वाग वहाँ नहीं है। अरे हमार दुख केउ न समझबू, वैसे ही वहीं पछोरत रहे, तबो नाग बैठा रहा, तू सबे नाई समझू। बताए नहीं कहते कहाँ कहाँ। अब एक हम छिम्मी छोलत रहे, चक्की पर देखे, नाग बैठा रहा, ऐसे फन काढ़े। अरे मम्मी, आपके दिमाग में ना शंका बैठ गया है, नाग उग कुछ नहीं है यहाँ पे, समझ रही हो आप? पतोहिया, जब से तई आई है तब ऐसे ऐसन कुल होत आटै, कतौ। माँ जी, क्या कहना चाहती हो आप? कतौ तई क्या? तई कुछ लइके त नाई आई है? नहीं माँ जी, मैं क्या लेके आऊंगी? आप भी कैसा बात करती हो? कहाँ गए बेटउआ? ओका कउ सफेरा बोलावे, नाग निकारे घरे में से, हमार फाटता, हम घरे में ना जाब, अब ना जाब, ना, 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 ना। सफेरा? हाँ, सफेरा आए बीन बजाए ना, अपने आप नाग नागिन जे होई बहरे आइ जइहीं। हाँ अम्मा, सही कहत हऊ तू। हाँ, बेटउआ कइ सफेरा बोलावे नागिन। अरे नहीं माँ जी, वो आपका भरम है, आप परेशान मत होइए, मैं सब ठीक कर दूंगी, ठीक है? आप बिल्कुल परेशान मत होइए। खाए ना बे। आप रिलैक्स रहिए। तै खाए ना बे। अरे नहीं माँ जी, मैं खा नहीं जाऊंगी। आप ये फालतू की चीजें सोचना बंद कर दीजिए, उधर कुछ भी नहीं है। देखिए क्या है, कुछ नहीं है। गायब होई है। कुछ नहीं है उधर, आपका भरम है ये। लेकिन हम सही में देखे रहे, पतोहिया ऐसे फन काढ़ के हिलत रहा। नहीं, कोई सांप वाप नहीं है, आप डरिए मत, ठीक है? आप रिलैक्स हो जाइए, मैं आपके लिए पानी लेके आती हूँ। तोर देखियो नागिन इस बारी, बुरी माई। क्या बोलती हो माँ जी, कुछ भी। जो चश्मा लगा, तोर आँख देख हमें डर लागत, नगिनी की नाईं आँख बा। कतौ तै नागिन तो नाहीं है पतोहिया? क्या माँ जी, आप भी ना कुछ भी बोलती रहती हो। पागल हो, मैं नागिन हूँ। मैं नागिन नहीं, मैं बहुत बड़ी नागिन हूँ, इच्छाधारी नागिन हूँ। इच्छा? कहाँ ई? मतलब आपके इच्छा अनुसार ही सारा काम होगा, मैं ये कहना चाहती हूँ। ऊ इच्छाधारी नागिन रही का? नहीं, आप रिलैक्स रहिए, मैं पानी लेके आती हूँ अभी, 1 मिनट। पानी? एक काम करे पतोहिया, वही संगे मिठाई ले आए, मिठाई खाए के मन कहता, जल्दी लिया आओ। मिठाई। मिठाई? हाँ, लेके आओ। ये लीजिए। अरे, साथ में। अरे माँ जी, ये क्या कर रही हो? हैं? सच में बुड्ढी पागल हो गई है, छोड़ो इसका पीछा। हाँ, हाँ, ठीक, ठीक, जाओ, जाओ। कैसी रहती हो इनके साथ में? अजीब सा रिएक्ट करती हैं। नागिन है, नागिन इनको डस लेगी। नागिन इतनी आसानी से इनको थोड़ी ना डस लेगी। नागिन, नागिन करती रहती हैं। छोड़ो खैर, ये इसको लो, अंदर लेके जाओ। नागिन, नागिन बुढ़िया कर रही है ना, ये नहीं जानती है कि नागिन कितनी जहरीली है, इच्छाधारी नागिन है। जिस दिन डसूंगी ना तुमको, उस दिन तुम मुंह से फेंकचुर फेंकोगी। बस देखती रहो। अरे बेबी, तू यहाँ का करत हो? मुड़वा पल्लुओ नाई डाले हो। क्या कर रही हूँ क्या? सब तुम्हारे लिए तो इतना कुछ करना पड़ रहा है, पापड़ बेलना पड़ रहा है। क्या हुआ? कुछ नहीं, मतलब कि तुम्हारे घर का काम धाम सब तुम्हारी वजह से मुझे करना पड़ रहा है बेबी। अरे, तो इतना तो कइ न सकत हूँ। वहाँ अकेले पोवत, खियावत, माजत, धोवत, कुल करत रहू, यहाँ खाली हमरे माई भर त बा। हाँ, सही बोल रहे हो। तब? सही बोल रहे हो, सही बोल रहे हो। चल, कहाँ बहरिया जात है? घरे में चल। हाँ, हाँ, चलो।